देखा, देखा नानी हन का हमरी होली निपचाए गया है। केहू मिला अबे, न केहू के लकड़ी चोराए के लाई, न कंडा चोराए के लाई। हमही करी जवन करी। अब चली इनका दो मिला का इनके घर से बोलाई और लई जाई सबके हियाँ से कंडा चोराई। हमरे जीव कर रहा थे होली पे काल। अरे सब केहू कुछ करती वरती नहीं कि आपन अपने दिमाग से तनिक जाए, सबके हियाँ चुप्पे चुप्पे चोराए लावे। हमही जाई बोलावे तबे निसरिहैं। और फिर मूठा मूठा भे, बोझ बोझ भे लइके गोहूँ पहिले पहुँच जइहैं, भूंजे लगिहैं, कहिहैं, "जिज्जी चबाइ ली भूंज के, जौने दांत खूब बढ़िया मजबूत होइ जाए।" और होलका दहन के बरे का कंडा लकड़ी ना चोरावे के कहा है, हमहिन कहे का करे के पड़त है। ललकी, ओ ललकी, का करत है? कौने टहली में बेझी हस? निकर बहरवा तौ। होली देख निपचानी है, बिहाने आए होली। अबे इनके घरे टहली नहीं चुकी। ललकी, ओ ललकी, निसर बहरवा तौ, देख कौन आवा है, जिज्जी आई है तोहार। का है मोटकी, तोरे कौनो काम धंधा नहीं है का? सुबेरे सुबेरे घूमत है, कौन ललकी से काम है? ललकी के बड़ी टहल है। हमरे पतोहिया कत्ती टहल रहत घरे में, ओका हम कहूँ घूमे ना जाए देवे, हम पहिले बताई दी था। हाँ, देखा, देखा, बुढ़ंचा आए गई। यही हर साल हमरे सबके चोरावे ओरावे में बिघन डारा थी। अब की अगर यही तीना करी ना, तो होलिका दहन वाले दिन इनहिन का होलिका दहन में लगाए देवे। हाँ, गुस्सा लागे हमरे तो। हम जो बुलावे आई यही ललकी, तो न जनी कवन परेशानी इनका है। अरे नहीं अम्मा, तनिक जात रहिन खेतवा कइतिया, तो हम कहिन कि जाई ललकी के बोलाए ली, आखिर ललकी के तो जाए खोए खेते सब्जी वब्जी लावे, वही ताई बोलावे आइने, अवर कवन काम हमका है। और काम कहे नहीं है, हमरे घरे में बहुत टहल है, मुला सब्जियो लाउब तो जरूरी है, वही ताई बोलावे आइन है। अच्छा बिहान होली आए, अपने नैहरे वैहरे नहीं गए का? अरे बड़कई अम्मा, का नैहरे जाई, नैहरे चली जाब तो जवन आई है दीदी हरी हमरे, सब केहू लड़कन का लई लई के आई है, उनका सबका बनाए खवाए के, यही ताई नहीं गई ना। अरे जिज्जी, आज कहाँ तू देखाई गए हमरे दुअरवा भैया? नहीं तू तो हमरे दुआरे कबो देखावे नहीं करतू। आज का है जवन आज दुपहरे इत्ती दुपहरिया घामे में आई है? अरे कुछ नहीं ललकी, जात रही तनी खेतवा कइतिया सब्जी तूरे, तो वही हम कहिन चलबे खेतवा बोलाए लाई, तो वही ताई आइन है। अच्छा चले तो रहा हा, हमका छीमी तूरे के रहा हा। काल के दिना, होली वाले दिना ना, हमरे घर हम सब मटर के पकौड़ी बहुत खात ही, तो वही सोचे रही तूर लउबे तो मटर के पकौड़ी बनउबे। और मुला कहाँ गवे भाई, चला अच्छा चली फिर, यहू काम तो जरूरी न है। अम्मा, हम जात ही तनी खेते छीमी तूर के लइके अउबे, और चला तब तक घरे में जवन टहल है करा चल के। ठीक है, जा तूर लावा जाए के। देखा, देखा नानी के हमरे ई मोटकी न अपने कौनो टहल करे, न दूसरे के पतोहियन का करे दिए। हमरे घर में आए के यहू के बोलाए लई जात है, हमरे घर में आए के यहू के बोलाए लई जात है, और घर के टहल हमका बताए दी है करे का। हम कौनो नौकरानी अही, हम कुछ न करब, जात अही हम खटिया बिछाए के सोवे। हाँ, चला जिज्जी भी चली, बड़ा जोर घामा है। और भाई मटर तूरत, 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 तूरत हमका होइ जाए संझा। एक तो ढेर के मटरियो तूरे का है, आपन रिश्तेदार आवत ही तो का हुआ रिश्तेदारन का न दिया पकौड़िया खाए का। पहिले जवन हम कही तहा सुना वह का, मटरिया तूरी बाद में। आखिर हमका ई बतावा होलका दहन कब है? अरे जिज्जी, जो होलिया काल ही आए तो होलका दहनियो आज रतिया म अगिया लागे। अरे हमरे नानी हरियो, काहे म लागे आग बतावा हमका, काहे म लागे? केहू कड़उल लकड़ी कंडा कुछ ढोए ढोए लाई यहाँ, हैं? जवन करी हमही करी, तू का सबके हुक्का, तू सबके कुछ करबे नहीं कर, तू काहे म लागे आग बतावा हमका? ऊपर से तोहरे बूढ़ा आइन, तब दुनिया भर के सुनावे लागी। अब की मन कहत है तोहरे नहीं बूढ़े के लगाए दी होलका दहन मा। अरे जिज्जी, तू बड़ी बढ़िया बकतही करत हू। लगाए दिया, लगाए दिया, हमका तो भले न है, हमरे जीव का काली है बुढ़िया। कहूँ जाइत आइत नहीं, तुरंते पूछे लागत है। अच्छा, अब चलबू कि ना चलबू के कड़उरवा ढोवे? चला पहले दखिनहिया के बोलाई, वहू बोलाए ली, चला जाए, वहू के नहीं होस खबर है अब की। अरे नहीं जिज्जी, चला चला चलबे तो है, अब तो बूढ़स कहि दे खेते जाए का। मुला चला चली पहले कड़ऊ ढोई, जवन काम जरूरी है, नहीं का हुआ अब अगिया लगावे के जून होई जाए, तब का कीन जाए? दखिनहिया, ओ दखिनहिया, निसर बहरवा तो, कौने टहली में लागी हस? का है जिज्जी, का है ललका? ऐ, एतनी कड़ी दुपहरिया मा तोहरे सबके मन से का है, कहाँ जात यहाँ घूमे आए? मार मूड़ चटका जाता है हमार तो। अंदरवा पहुड़ी रहे, सोवत रही नहीं। जैसने बहरवा बोलायो, जैसे लागत है चिनगी धई उठी हुए हमरे मुड़वा पे। अरे हे दखिनहिया, तुहका कहूँ कुछ खबर वबर यह कि नहीं है? होली कब यह है, भुलाई गयू? माई नहीं की, काल्हि होली है। अब की अबे केहू कड़ऊ रड़ऊ धोवा नहीं गवा ना, कड़ऊ धोवा गवा ना, केहू के लकड़ी कंडा कुछ लावा गवा। आखिर काहे में जले होलिकवा, बतावा हमका। जवन बोझ बोझ पे लइके पहिले पहुँच जात बू, और कुछ केहू गैस चोराए के ना लावे कहे तुहका। अरे दैया रे दैया, सहीन बतिया कहे ललकी, हम तो भुलाइन गे रहिन ही कि होलिया काल्हि है। अरे दैया रे दैया, तब तो भैया लगवा अब ना सोई वही, अबे तक कद भाई हम सोवत रहिन ही। हम कहिन अबहिन दूसरी जुनिया हमका गोझा बनवे का है, तो ला सोए वही ली तो अपन गोझा वोझा बनउबे। जनबे करा तू हमरे किया लाए के धई दी है 4 किलो मैदा। अकेले वही का बनवा करे, बनवा करे, बनवा करे, खवैया सब है, करैया हमरे घरे में केहू नहीं है। अच्छा हे माई हरियो, अब दू मिला बतलाए भय हुआ, तो जो जिहके कड़ौर में पहिले लगा लगावे हुए चलबो करा, नहीं सबके यही बतलाइन लिया और वही सबके घरे के आए जइहें, सब जनी के सास बोलावे तो चली जाऊ अपने अपने घरे। नाही जिज्जी, तू हमरे सास के चिंता जिन तिनको भय करा, उनका हम पठाई दीना नैहरे। हम कहिन अम्मा तू अपने नैहरे चली जा, वह रहत जिज्जी तो अतनी जुअर हमरे गुस्सा लागत है, अतनी जुअर गुस्सा लागत है। हम केहू कुछ जो चोरावे ओरावे जात रही ना हर साल, तो लौट के आई तो मार बिगड़ाए, बहुत बिगड़े। यही ताई हम उनका अब की पठाई दीना हा। ये अम्मा हो तो उनके भैया आवा रहे हैं, हम कहिन अम्मा तू नैहरे चली जा और अपन आए होली वोली कई के। अच्छा अच्छा, तू तो भले करियो, यही ललकी के सास जवन यहाँ पूछ ताछ तनी ज्यादा ही करत है। हमार मन कहत है अब की होलिका दहन में वही के लगाए दीन जाए सबसे भले। अरे जिज्जी, तुहू का मजाक करत हो भला, बतावा ले होलिका दहन में ललकी के सास एक लगाए दीन जाए। अच्छा हे जिज्जी, चला चला, बियर हुअत है, हमरे सास एक ना लगाए दियो, नहीं हमरे घर वाले हमका घरेन में लगाए दी हैं, अगर हमरे सास का लगाओ होलिका दहन में तो। और चला चली पहिले केह के कड़ौरे में लगा लगाऊ बतावा। अरे हम ई कहत रहिन ही कि चटकिलिया कड़ौरवा जवन है कि नियरे न है, जहाँ होलिका दहन हुअत है, वही थे बस थोड़ दूर पाथे है कंडवा, और बड़ा भारी कड़ौर लगाए है जानत ही। हम कलिया लौटी रहिन खेते से, तो देखिन, अरे राम रे राम, अतना बड़ा कड़ौर लगाए है, और मार गोबरे से छुआ पुअप देहे है कि भला केहू फुअर उअर के लई ना जाए पावे। चला चली पहिले वही की ढोइन जाए, फिर अवर दूसरे के सोचा जाए। हे जिज्जी, चंपवो कड़ौरवा नियरे न है, यह कहतिया चटकिलिया के लाग है, भाई कहतिया चंपवा के लाग है, वहू के एकदम नियरे है, बहुत जल्दी आए ढोवे में। और कम बड़ा के वहू के नहीं है, चटकिलिया के ऐसो बड़ा है चंपवा कड़ौरवा, तनी के चल के देखा तो वही। अच्छा अच्छा, चला चला, चाहे जेके केम लगा लगावत जाऊ, मुला जो हियाँ चलबू तबे तो लगा लगाऊबू। हे जिज्जी, हाँ, अरे हाँ मोरी मैया, मैया देखा तो, ई कड़ौर है भैया, कहूँ पहाड़ आए लाग है, आय। अरे वही तो हमहू देखित है, ई चटकिलिया जवन है कि जबे हुए तबे कहे, हमरे न एक्को लकड़िया है, ना हमरे कंडा है एक्को, ना हमरे लकड़िया है एक्को, ना हमरे कंडा है एक्को। राम के मर्जी, कड़ौर एतना बड़ा के लगाए है। कह रे, कबई पाथत भैया, हम तो एका कबो पाथतौ नहीं देखिन। और कड़ौर देखत या केतना बड़ा के लगाए दिए है। अरे जिज्जी, काव बताई, हमरे दुअरवे पर के गोबरवा लइके आवत है, 4 बजुए आवत है, तुहका का पता? जब तोहार खूब खर्राटा चला करत है, तो ई गोबर वोबर पाथा करत लाए लाए। और तनल गोरुओ तो है, अरे का करें का है, हमका सबका पाथे है, पाथे है, हमका सबका तो आज रात में बस खाली खतम करे का है ढुए के, पता चल जाए बिहान देखी है तो। जवन सारी रात उनके नींद नहीं आवत रही, 4 बजुए उठ के आवत रही, गोबर पटर पटर करत रही, हमारो सबके दिमाग खराब करत रही, नींद खराब करत रही। चला आज ढुए जावा जाए, बिहान से पता चले उनकी। अच्छा अच्छा, ई हमका बतावा, कसक करत जाबू भैया, के कैसे लई लई के जाए, यसक लई जाओ कि केहू जाने न तनी बच्ची। और दोपहरिया भय है, वैसे तो सब सोते होइए, चटकिलियो सोते हुए। मुला तनी के ना, वो बहुत जानकार है, हम ओका जानी थे। ओका अगर तिनको भी जान गए कि एक टोला में ललकी दखिनहिया मोटकी नहीं है ना, तो फिर जरूर जान जाए, ये सब कहूँ गया है कड़ौरा ढोवे। यही ताई चुप्पे चुप्पे पिछवारे कहीं जात जाऊ, अगवारे कहीं बिल्कुल न जाऊ, हम बताए दीत है। हम तोका दो मिला का मूड़े पे उठाए जाइत है और जल्दी जल्दी, जल्दी जल्दी लइ जाए, लइ जाए, जहाँ होलिका दहन हुवत है, वही ठे कंडा धई धई के आवा और एके ढोए लीन जाए, तो चलिन जाए चंपी के ढोवे, फिर चंपी के बाद में चमेलिया के ढोवे। यही दिना जल्दी जल्दी सबके कड़उरवा ढोए डाइन जाए। हे जिज्जी, आखिर हमका ई बतावा, केहू के कुरिया छपरवा न लगबू का अबकी? कुरिया छपरवा कब आए भैया? अरे नानी हमरे, अब निसरी यहाँ जब, तो इनके कुरिया छपरवा के लागी है। अरे पहिले जवन करत यहाँ, यह का कइ लिया, जो समयवा मिले तो केहू कुरिया उरिया उठाए लावा जाए, अपन वही चंपी खेतवा में, चमेलिया खेतवा में धरी है। पहिले यही कइ लिया, देखत यहाँ कतना बड़ा बड़ा कड़उर है, भला कहा यही ढोए लीन जाए। अच्छा, अच्छा, चला, चला, ठीक है, करब तो है, ये करे तो हबे है। लावा जिज्जी, तू हमका सबका मूड़े पे उठावा जाए, हम जल्दी जल्दी धई धई के आई। हाँ, हाँ, लावा, लावा, हम उठाए जाई, तो दू मिला अपन जल्दी जल्दी धई आवा जाए की। जा, दू मिला अपन गोड़ बढ़ाए बढ़ाए के, फाल बढ़ाए बढ़ाए के जल्दी जल्दी चली जा और जल्दी जल्दी धई के आवा, तब तक हम फिर इकट्ठा करे रही, फिर उठाए दी लइके जा। अरे जिज्जी, जाइत है, जाइत है भाई, मनइन यही मशीन नाही। आखिर जो जाबे तबे तो लौटबे, अब जाइत है। अरे अच्छा, जा, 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 हम का हुआ केहू कहित है मशीन यहू, मुला जनबे करे तो कौनो न कौनो तिना कह के ढुकबे तो हबे है। उड़ई अवध मा रंगवा गुलाल, होलिया खेलई राम लला। राम लला खेलई राम लला, होलिया खेलई लखन लला। भैया भरत मचाई धमाल, होलिया खेलई राम लला। यतनी देर होइगे, अबे हमरे नानी हरी लवट लवट आवत नहीं गई। हमें लागत सुहताए लागी बैठ बैठ के वही ठई। हाँ बहिनी जीजी हरी, आई है सबके कड़उर ढोवे। और जवन है कि न ललका के सुध रही, न दखिनहा के सुध रही, तो गईन पहिले सब जने घर से सबका बोलाए बोलाए ले आइन। आखिर भाई रे ढोबे न उतना तो आखिर होलिका दहन में लागे का? अबे आई यही चटकेलिया के ढोई का, अब एके ढोए के बाद में चंपी के ढोवे का, चमेलिया के ढोवे का है। अबे हमें सबके जीव का बड़ी टहल है। तुहू सब केहू जात हो केहू कड़उर ढोवे? भाई हम सब ढोए ढोए चुप्पे चोराए के लई जाए थे, एक करियर दुपहरिया में आई थे कि सब सोवत रहे, केहू एक्को चक्कर लगावे न खेते बारी मुँह। का माई हरियो, का करे लागी हुआ है? कैसा कितनी बियर होइगे, कब से निहारी है, हैं? का करे लागी हो? अबे तक का तो पाँच चक्कर लगाए हो तू। अरे जिज्जी, का बताई तुमसे, इतनी दूर है, मार गोड़ पिराए लागत कि नहीं पिराए लगते? एक तो पिछवारे कहीं जाए, आगे कहीं जाए नहीं देती है। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है, जा, जा, अब बियर न करा, जल्दी जल्दी लौट लौट आवत जाऊ। एके ढोवे के बाद में जानत क्या, चला चली चंपी के ढोवे का है, उ तो छाता पाथे है। आपन जल्दी जल्दी हम उठाए देबे और जल्दी जल्दी वही जौन होके पिछवरवा जिनमा बना है, वही कहीं उतर या जाओ दो मिला। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है जिज्जी, पहिले चला एका ढोए ली भला। अच्छा, लइके जा, पहिले लइके जा, तब बताओ। अरे माई रे माई, दियक तो, दियक तो तनी के चंपी कड़ौरवा, चंपी कड़ौरवा चटकलिया कड़ौरवा से बहुत बड़ा है रे, दियक तो कैसा के ढोवा जाए का। अरे जिज्जी, ई जे छाता पाथत तो सब कंडवा नीक ही नीक हुआ थे, मुला करे इनका का है, हमका सबका ढोए से मतलब है। चला चली ढोइन जाए, नहीं बहिन होए बियर, और भाई हमका बनवे का है गोझा, नहीं भाई हमरे घरे में सब आए गोझा जो मांगे लगी है ना बना रहे तो भाई हमका बिगड़बो करी है, और तू सबके वो दियर करत यहाँ। हाँ, हाँ, दखिनाही, तू खाली अपने के सोचियो अपने का। हमका ना सोचियो, हम घरे में का बताए के आई यही। हम घरे में अपने सास से बताए के आई यही कि हम जाइत है छीमी तूरे पकौड़ी के ताई। और हियाँ देखा अब हम का करी था, हियाँ ढोई था कंडा। अब वहीं लौट के जाबे तो हमसे पूछिए मटरिया कहाँ धरियो। लड़े लिया, लड़े लिया। अब दू मिला यही सोचे पटका पटकी कइ लिया कि तू का टहली है, तू का टहली है। हम तो जैसे फ्री में ही, हमका घरे में कोनो टहली नहीं है, हमका कोनो चिंता ही नहीं है। आए, अब ई तो ना कहिए कि जो आए गए हैं, कड़ौरे लगे पहुँच गए हैं, तो लावे जल्दी जल्दी लइ जाए, लइ जाए, बहावे जाए के होलका दहन में। अब यही दू मिला पहिले हमरे घर में ई टहल करे का है, हमरे घर में ई टहल करे का है, पहिले यही बतकच्चर कइ लिए, तो फिर ढोइहैं बहिन, जो बहिन संझा जून होइ जाए, तो फिर आए जाए चंपी खूब ढोए लीहैं। अरे जिज्जी, अरे जिज्जी, गुस्सा जिन, गुस्सा जिन, लावा, उठावा, उठावा, लाई, लाई के जाई। हाँ, हाँ, लाई, लाई के जल्दी, जल्दी जा, नहीं में बियर हुए कि ना हुए, ला उठाई जल्दी से लइके जा। जा अच्छा, 2 मिनट उठाए दे, जा जल्दी, जल्दी लइके जा, जल्दी, जल्दी बहाए के आवा, लवट के आवा जल्दी से, फिर उठाई। अरे जिज्जी, जाइत है, तू तो यसक बतावा तू जैसक हमरे सबके जल्दी के लागे न हुए। अरे जाइत है, अब इतनी दूर जाए का है, अब हियाँ से तो भाई जीना पर की उतरयू का है, उरे बियल लागी, तबे तो लौट के अउबे, जीना पर की जाबे, जीना पर की लौट के अउबे। और जानत हमार गोड़ पिरात, जीना चढ़े उतरे नहीं पाइत। मुला कौनो न कौनो दिना होलिका दहन के ताई हम कंडा दूसरे जरूर चोराई थे। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है, जा, जा, अच्छा, लइके गई, लइके देखा कब आवत ही। हम तो कुछ बोली तो हमका पट्टिन पढ़ावे लागत ही दू मिला। ला, अब हमहू धोआई, हमरे बिना धोआई अभी चुके ना कड़ौर। वाले कड़ौर में धोवत, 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 धोवत इनके सब केहू के सब करम होई गवा। अब एका हमहू धोआ ली जल्दी, जल्दी, तो अपन जल्दी आयु जाए। लावा जिज्जी, उठावा जल्दी से, फिर लइके जाई। अरे उठाई था, उठाई था नानी हरियो, हम ही कही था है, हमहू लई चलुआई का, हम लई चलुआई तो जल्दी आए, नहीं बहुत बियल लागे। अब वही होई जाए संझा तो ओका सब केहू टहलियो बतावा तो घरे में करे का है। हे जिज्जी, लई चलुआऊ तो भले न रहते, नहीं संझा तो होइन जाए। चलो अब भले है ना, अब हमहू चली था लई लइके, अब तो कौनो दिक्कत नहीं है। अब सब केहू जो हम फाल बढ़ाए बढ़ाए जल्दी जल्दी चलबे तो हमरे साथे चलबू, नहीं तो सब केहू रीम्हे रीम्हे वहीं जात रहू हो, यही ताई इतनी बियल लाग गई। हाँ, हाँ जिज्जी, भले तो हवे है। चला चलिन जाए, तीनों मिला ढोवा जाए, तो जल्दी आए तो है ये। अच्छा चला चलिन जाए, नहीं ये वहीं बियर हुए, सब केहू खड़ी हुआ तो बतलाइन लागत बार बार। और यह के ढोए के फौरन चले का है चमेलिया के ढोवे, हम बताए दीत है। केहू यदि गोड़ हाथ ना पिराए के चाही, नहीं तो सब केहू बहुत बहाना करे लागत कि हमार गोड़ पिराए लग। आखिर जवन टहल जनती नहीं है, ई कड़ौरवा तुहिन का चोरावे का है, हर साल हमहिन सबे चोराए चोराए सबके लई जाई थे। चाहे जैसा करा करे तो हवे है कि तो भाई महीना भर पहले से लगा लगाए दिया, तू सबके उत लगा ही नहीं लगावा चाहतू। अरे जिज्जी, ढोबे तो है ये कहे ताई तो चिंता करत यहाँ। आखिर देखियो बिहान जब सब केहू देखिहैं, सब केहू के मुँह बना के बनाए रह जाए। हमार कड़ौर का होइगा, वही कहिए हमार कड़ौर का होइगा, वही कहिए हमार कड़ौर का होइगा, तब मजा आई। अच्छा, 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 चला अब लई चला, लई चला, बियर ना करा, नहीं बे बियर हुए। तो हाँ बहिनी जीजी हरू, अबे तक कत भाई इनका सबके उठाए दियत रही, लई लई के जात रही। मुला अभी ये छत पर से लई जाए का है, इतने सब छते पाथ पाथ के और हमका सबका टहल बनवत ही। चटकिलिया कड़ौरवा ढोए लिहे ही। अब चंपी के हम लगा लगाए ही, चंपी के बाद में चमेलिया के ढोए के इकट्ठा कइ दी, फिर जाई अपन सब घरे पहुँच जाई तीनों मिला, नहीं सबका शक होई जाए कि हमहीं सब जानो ढोइन। तब भाई बहिनी जीजी हरियो, तू सबके उठुआवत हो केहू के, हम तो भाई लकड़ी उठुआई, कंडा उठुआई, बहुत मजा आवत हमका तीनों मिला तो। तो भाई बहिनी जीजी हरियो, अबे तक का देखियो हमार वीडियो जौने में सबके कड़ौर ओड़ौर ढोआई है। अब एके आगे के वीडियो जरूर देखो जौने में होलिका दहन हुए और हम सबके उ आपन लउबे गोहूँ वहूँ भूंजे ताई। गोहूँ भूंज के चबाए ना बहिनी जीजी हरियो, तो दांत बहुत मजबूत हुआ थे। हम तो भाई ढेर ढेर के भूंज भूंज के सूपे में पछोर पछोर के चबाए जाई थे। हम सब केहू, हमरे घरों में बहुत सब चबा, तुहू सब केहू चबावा करा, चबातू कि नहीं चबातू? तो फिर भाई बहिनी जीजी हरियो, चली ढोई नहीं दियर हुए। तो सब केहू भाई बहिनी जीजी हरियो, बताई जरूर कि वीडियो कैसा लाग। वीडियो नीक लाग हो तो वीडियो को लाइक कर दियो और हमरे चैनल का सब्सक्राइब कर दियो, जौने होलिका दहन वाला वीडियो सब जनिक लगे जल्दी से जल्दी पहुँच जाए।